अरे कहो भैया डुप्लीकेट केजरीवाल, देखत बाटे यार, गुदरी केतनो लदाबद्द फरा बाटे एकदम से ना। अरे यार, ड्राइवर लोग हड़ताल पे हैं, अपन बस ट्रक कुछ चलता नहीं बाटे, सब्जी इतना कुल महंगान बाटे, 60-70 रुपया किलो बिकात बाटे। अब पैसा कौड़ी की यार जनते हो तंगी बाटे, एक काम करो, यही मजे लाओ, एक एक 2-2 किलो तूर लई चला जाए और चल के मस्त मटर भूजा जाए यार। अरे भैया नेता, तुहें पता है केकर खेत हुए? अगर जब पता चली गया ना, तो जौन तू नेतैपन करत हो, तहर नेतैपन ना काम आई। 2 मिनट में तहर इज्जत पानी उतर जाई और अंग भंग होई जाबो। एका बात ध्यान रख लिहो, चोरी करे का तो सोचो ना, जेकर खेत हुए ना, तू जान जाबो तो वैसे तहर पतलून गीला हो जाई अब्बे। देखो यार, चोरी चोरी होत है, चाहे केहू के भी खेत रहे। अगर जो केहू के खेत में चोरइबो, तो पहले चोरावे के चाही, फिर जाने के चाही कि केकर खेत होए, एका जान लियो। नाई अगर पहले न जान जाबो ना कि खेत यही आदमी के होए, फलाना का हुए ना, तो फिर ओकरे बाद चोराए ना पइबो। एका जान लियो, काहे से मन में डर होई जात है मर्दवा। अरे मर्दे सामी, फटे बांस की तरह खाली खाल चिल्लात हो तू जौन ना। अब्बे अगर जब पता चल गया कि एकर खेतवा हुआ, तो तू वैसे खेतवा में से निकल के जाके रोडवा पे खड़ा होबो। कौन बात करत बाटे हो मर्दे सामी? तुम्हें भाई पता ना है कि एकर खेत होए, और चोराई लेबो कहूँ ना, चोरावे के बाद तुम्हें पता चली ना, तो फेविक्विक लाए के जुड़बो गुदरिया तू, इहो जान लियो, इतना डर बाटे ओकर। अरे सारे केजरीवालवा, तोका हमरे लोग का साथ देखो दे, और ना साथ देखो तो चुप मार के चल जा यहाँ से। एका ना डरवाओ कि इनके खेत हो, उनके खेत हो, सरऊ बतावत तो हो नहीं कौने आदमी खेत हुए। खाली खाल एकदम भड़काए जात हो, यह आदमी खेत हुए, एका ना करो, ओका ना करो। अरे सरऊ सतवा का करे आए रहो चोरही कत्ती तो? अब एका ना देखो कि एकर खेत हो, कि एकर खेत नहीं हुए। लइके चले को तूर के तो लइके चलो, जितना देर से बतकही छाटत हो ना, अबली कितना देर में तो तूर लिहे होते हो। अरे देखो रामदीन काका, तहार आधा पैर तो वैसे कबर में लटका है, और बचा बाटा आधा तो वो लटकाई दी, अगर जो आई के चोरावे के बात तू जौन करत बाटे हो ना, हम नाई चाहित बाटे यही ठंडी में हमें बार छलावे के पड़े, समझ गयो बाटे? ठंडी इतना ठहा के होत है, और कहूँ चल बसबो परलोक सुधार लेबो ना, तो हमरे बस का ना है कि हम चली यही ठंडी में यहाँ छुलाई बार आपन। अरे सरऊ, यही पैनवा लइके अब्बे चार पैना मारब, चुतरवा होइ जाई तोहर लाल। समझ गयो बाटे? जाए कहीं लगे कौड़ा के आगे हरदी लगाए के सकबो तू। समझ गयो बाटे? अरे अबहीं हम कम से कम 20 साल जीबे। तुहे का लागत बाटे कि हम चल जाबे इतना हाली? अरे अबहीं अगर जो आज दौड़ लियो तो तुहसे तेज दौड़बे हम। बात करत बाटे कैसा बंची कवायस। अरे ससुर, चोरावे को चोराओ, चली वहू मटर छौकुआई भुजवाई और खावा जाए मस्त कौड़ा आगे चाय बनवाए कहिया। तब तू हियाँ नौटंकी पे ले हो कि इनके हुए, उनके हुए। अरे चुरावे आहो, एका जान के आ रहे हो कि केकरे खेतन चुरावे, केकरे खेतन नहीं चुरावे का है। जब ऐसन बात है ना तो चुराओ मर्दे, देखा जाई जवन होई तवन। आपन इज्जत अपने हाथ में रहत, लेकिन आज आपन इज्जत ना स्वयं गंवावे कहिया सोच लिया गया बाटे। इतना समझावे के बाद अगर जो केहू ना मानत ना, एका जान लो कि ओसे बड़ा बेवकूफ केहू नाई है। अरे काऊ मर्दे केजरीवाल, तू फोकट के डरुआवत बाटे मर्दवा। अरे तू नाई देखत बाटे यार, मटर का रेट आसमान छुअत बाटे। कहाँ गुदरी 20-30 रुपया किलो बिकात रहा और कहाँ 60, 70, 80 रुपया किलो पहुंच गया बाटे। एका तोहरे नाई देखात बा मर्दवा सामी? अरे थोड़े के अगर जो काक 2 किलो तूर ले जाई तो के आवत बा देखे और के जान जाई? एका तू बताओ हम्मे। अरे भैया तूरो तूरो, हम कुछ कही थोड़ी बाटे, तूरो। अरे ये रामदीन काका, तनी सा पिछवा झांक झांक देखा करो हो। तू बुढ़ाई के बाटे मर्दे, निहुरबो तो वैसे तार कहूँ कमर का हड्डी चुकना चूर होई गए, तो वैसे तुहें खेते वहाँ ले चले के पड़ी। एक काम करो, तू खाली खाली देखा करो कि आवे, जैसे आई तैसे बतायो। अरे तुहें बूढ़ लागत है मर्दे, वहीं देखे बाटे, कहत है 20 साल जीबे, और पतोहे के अपने लाइन मारत है, तू कहत बाटे बुढ़ाई के बाटे हुए, कैसन बात करत हो मर्दे नेता? अरे यार, आदमी के देख दाख के बात करा करो। अरे सारे केजरीवालवा, तै हमरे पीछे एकदम हाथ धोए के पड़ गया बाटे। अरे हाथ धोए के छोड़, तै तो नहाए धोए के हमरे पीछे पड़ा बाटे। काहे इतना हमसे खुन्नस पालत है बे तै? अरे कहो डुप्लीकेट केजरीवाल, खाली लंबा चौड़ा फेंकते रहो मर्दे, एका तो बतइबे नाहीं कि हो खेत केकर हुए। अच्छा तूर लियो जल्दी जल्दी फटाफट, और बताई दियो यार खेतवा केकर हो, तो नहीं जाने तो रहा जाए मर्दे, फलनवा के खेते में यहाँ चोरी कई के आवा गए बाटे। देखो यार नेता, गुदरी चोरावे आया हो तो काम करो, चोराइन लियो। एका ना जानो केकर खेत हुए। अब दो चार मुठा तूरिन लिया बाटे तो एक काम करो, टोकरिया भर लियो, जब खेते वहां से निकल जाबो ना, घरे पहुंच जाबो, मटर छौंकुआ खाई लेबो, तब बताई तुहें हम कि हाँ फलनवा खेत में चोरी कई के आयो बाटे। तब तुहें या तो अपने ऊपर गर्व होई और या तो बहुत पछतावा होई, एका जान लियो तू। अरे यार नेता, ई ललकी और मोटकी पता नाहीं कान का आवत बाटी यहाँ रियन हो। का बात करत बाटू मर्दे, सही महिया हो? अरे यार, अब तो भाई सत्यानाश, बाप रे बाप। यार, तुसे नेता हम कहन ना मर्दवा सामी, ई चोरी चकारी वाला काम छोड़ दियो, लेकिन आज तू गांव भरे महिया ना बेइज्जत कराए के सोचो, एका जान लियो तू मर्दवा सामी। अरे का भबे, काहे उठ गए? अरे जल्दी जल्दी तूर ले, ओकरे बाद चला जाए। उन्हन दोनों आवती तो उन्हन दोनों से नकालिए दिए के बाटे, कह दीजिए अपन खेत हुए। मर्दे सामी, तुहूँ पता नाहीं कान का निहायत डरपकना आदमी हो मर्दवा, एकदम से ना तू। अरे मर्दे, हियाँ हमार डर के मारा पतलून गीला होत बाटे, और तू कहत बाटे काहे उठ गए, और जवन कहत बाटे कहि के खेतवा हमार हुए ना, बोए वनन बाटी, समझो, एक्को कोन किनारा एक बनाया हो, जवन तू कहत बाटे खेतवा हमार हुए। का बात करत बाटे यार, सही महिया हो? अरे राम हो राम, दादा री दादा, पहिले काहे नहीं बताए भैवा कि मोटका के खेत होए? अब्बे उ तो जिए नहीं दी महाराज। अरे बाप रे बाप, बहुत बड़ा गलती कइ दिहन। अरे इतना पछतावा तो हम चुनाव हारे महिया नाहीं होत मर्दे, जितना पछतावा आज हम ई होत बाटे कि हम चोराइ लेन बाटे गुदरी। अरे राम हो राम, अगर पहिले पता होत हम ई कि मोटका के खेत होए, तो रामो राम हम कदम न रखित खेते महिया। का बताई, बहुत बड़ा गलती होइ गई दादा। हरी मोरे मैया रे मैया, मोरे राम रे राम, मने बताओ, इतना मेहनत से ना बोएन है यही दिन रात खत्ती कि दिने महिया लूट पड़ जाए। मने बताओ, ये लोग के इहो डर नहीं लागी, अगर जो अब्बे आई गई है, देख ली है तो काव कहिए हम चोराइत बाटे। अरे मांग लिए होते हो। अरे नेता, तोहरे यस पैसा ना आटत रहा कि बाजारी से ना खरीद लाओ। अरे मांग ली होते हो, आए कहिया घर ना दिया जात तो हमरे लोग के बरत रहा। यस तोहरे खेतवा में चोरी करे का जरूरत पड़ गया रहा? काव कही, अब गलती होइ गई हमसे, पता नाहीं कौन कौन भूत हमरे मूड़ पे सवार रहा कि हम खेते में तोहरे हल गए। ना अगर जो हमें पता होत कि खेत तहार होत तो सपनो महिया ना हम चोरी करे होतन। काव कही दादा, हमें बहुत पछतावा होत बाटे। अरे का बताई तोहे, हई जब धरे तोहार कितना मेहनत किहन बाटे खेतवा महिया हम। अरे अपने पसीना से ना सींचन बाटे, पसीना से ना। और आए हल के एकदम से खेतवा हमार रबद डारे बाटे, ये मना कहा दे कि लेके हुक दी अब्बे। देखो मोटका, तहार जितना पैसा होत है ना, उतना पैसा तू बताई दियो हम्मे। अब्बे यही लागे तोहरे मुंह पे हम मार दीत बाटे। और एका आखिर में लेके जाए बजरिया में बेचतिउ, कहूँ अकेले खाए ना रे तू घरा भर बैठ के, यहाँ एका जान लियो तू। कितना पैसा होत है ओका तू पैसा गिन के बताओ तुरंत। अरे दहिजरू पुतऊ, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी, चला हो हमसे करे। आए का हमरे खेतवा महिया हलके, ई खेतवा हमार पूरा एकदम चौपट कइ दियो बाटे। ऊपर से ना कहत बाटे कितना पैसा होत बाटे, बताओ तोहरे मुंह पे मारी। अरे हरामखोरऊ, जब तोहरे पैसा रहा तो का करे चोरावे आयो रहा? जाए कहीं बाजारी खरीद लेते हो तुम। ए रुको, रुको, तुम हई जगह काटो, यस तू नहीं मनबो। दो चार ठो पाई जाओ ना तब सुझाबो कि बताओ मोटका खेत में चोरी करे कहीं हरकत का होत बाटे। हाँ, मारो जिज्जी, मारो, मारो, मुँह वहाँ फोड़ दियो एकदम से ना। मने बताओ, खेतन चोरी करे आए दहिजरू पुतऊ। मने देखो, ऊपर से चोरी, फिर सीना जोरी। कहा था कि जितना पैसा है, उतना दे दी। अरे बाप हो बाप, यही मेर जमाना आई गया बाटे। और मने बताओ, इन्हें बुढ़ऊ कहिया, इनका आधा पैर तो वैसे कबर में लटका बाटे, और आए बाटे ये खेते में यहाँ चोरी करे। अब्बे अगर इनका मुँह कहाँ चक्का मार दिया ना, तो वही लागे भगवान का प्यारा हो गई है। और चला है गुदरी चुरावे है। अरे ए मोटका बहिनी, रहाई दियो, नाई तो आज नेता अब्बे परलोक सुधार जइहैं, जानियो। अरे न हम पहिलन समझाएन ना कि रहाई दियो, चोरी वोरी ना करो, नाई तो हम पता चल जाई खेतवा केकर हुए, तो तू अहला के खेतवा वहाँ से भाग कर रोडवा पे खड़ा होबो। पता नाई रहे, नाई तो तोहरे खेत में हलते ना, इनके इतना हिम्मत नाई है कि तोहरे खेत में हल जाए। नाव सुन के तहर तो वैसे इनका पतलून गीला हो जात है, तो खेत में तोहरे हले के हिम्मत कहाँ से करते जाए? ना, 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 इतना आसानी से इन्हें नहीं छोड़े आज हम। इनके बहुत बतकही आवत है। ऊपरा से चोरी करत है, फिर ओकर बाद बात देखन के कौन मेर बात करत है ये। तो भैया, बाबू, बहिनी, आज लागत बाटे कि नेता कहिया कचुम्मन निकल जाई, ये चले लायक ना रही हैं। तो आप लोग का वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।